यह या बताओ यार, हाँ? भागी चाहे से? भाग। निकल लिया। आए बाटी बुजरा हियाँ बतावत हैं कि रिश्तेदार का दिखावे आए हैं, ठीक है? जानता हो रिश्तेदार? बतावा। चला तोका आज अपन खेत दिखाई दी। चला दिखाए आवा। ना? हाँ। देख लिया, नहीं तो कहबे यार हमका खेतो उत नहीं दिखाए, इनका तो बगिया उगिया। ठीक है। नहीं? तोका दिखाई दी, कुछ बोआई होइ गया, अब कुछ खेत के बाकी है। ठीक है, चला दिखाई दी। चला ठीक है। चलो। शाबाश बेटा। जानता है? बहुत बढ़िया मुन्ना। ई वाला खेत आज बोआ गा है, देख ले, पियरा बोआ गा है पूरे में। अच्छा। हाँ। एक ऐसी गोभी जौन देखता ना, ई सब अपना यहाँ लगी है। अच्छा, अच्छा। हाँ, ये 18 बिस्सा गाटा है। दिखाते नहीं। चला और आगे दिखाई दी तोका। चला दिखा। जान ले गोभी एकदम स्टैंडर्ड, यह एकदम करारा माल तैयार है। हाँ, अभी दिखाते नहीं आप, अभी एकदम साफ दिखाते हैं। हाँ। पाती होती एकदम करियर जनात है। पाती करियर ना दिखाए तो का दिखाए, नरम? अरे हम जाने करियर ही नहीं है। देख ले, ई खेत सब बोआ गए ने, सब एमा पियरा बोई है। अच्छा। जहाँ तक देखा था जोता खेत सब अपने है। अच्छा, अच्छा। ठीक। ये गोभिया हो अपने? अरे चला बतावा तो है यार, बेकाव काव है। ये देखा था ना, ये 2.5 बीघा गाटा है। हाँ, हाँ। ठीक, पूरा ये गोभी सब अपने रोडो अपने होए ना? रोड सरकारी है कि अपन है? अच्छा, अच्छा, अपने है। अभी गोभी एकदम तैयार होइ गया है मान के चला। ठीक है, अभी कटब चालू होइ गया है। और एक ऐती पूरा जितना खेत देखा था, सब ही अपन खेत है। अच्छा, मजे खेतवा है। तब का जानता है? अरे जौन जोता है, कर देखा था, ये कम से कम 17-18 बीघा के गाटा है। सही में? पूरा सा पूरा ही अपना है। हाँ, 2.5 बीघा कहती गोभी है, 18 बिस्सा कहती गोभी लागी है। अबे चला तोका बगियो दिखाऊ। बगियो है? चला, आज यही तो कहे तोका सब पूरा दिखाई दी। चला ठीक है, दिखावा। जितना बगिया देखा था ना, ई सब बगिया अपन है। ये तो बबुराही अटे। अरे उहे यार, अब बबुराही बगिया तो एक ही पेड़ में तो बगिया रहा था। अच्छा। ई सब जौन है, ई सब पेड़ देखा था ना, पूरी बगिया। हाँ। सब अपन है। अच्छा। हाँ। बहुत पेड़ है यहाँ तो। हाँ। यही बेरे कहे तोका चला दिखाई दी अपन बगिया। बहुत मस्त बगिया दिखात है। पेड़े पेड़ है, चारों देखा थे पेड़े पेड़ है कुल। चला अब आओ चली घरे। चला ठीक है, रात होती है। हाँ, चला। चला। तोका बगिया दिखाई दे। हाँ, अब आज पूरा अपन सब खेत बारी बाग बगीचा सब दिखाई दे। हाँ, कुल दिखा दे। ना? हाँ। अभी गोभी जान लगी कटत है। अब यार, एक माल भेजे के पड़े मंडी जानता है। हाँ, काहे बहुत होती है। कौन माल आ भेजवावत हा? क्या ये माल आओ कब? तू क्या है? हम रिश्तेदार ही इनके। कौन तुम्हारे रिश्तेदार हैं? हाँ यार। कौन माल इन ले आया है? हमका ये खेतवा दिखावे लगी आ रहे हैं, कहें गोभी चला दिखाए तोका पूरा खेत जंगल वंगल घुमा लाई, बगिया उगिया। बगिया उगिया घुमाए ना माए? हाँ। बगिया सही रहन कि ना है माए? कहाँ बगिया रही हो? बगिया उगिया सब, ई सब हमारे ही आटे हैं। सही में? और का? कहो तो कहा हमारे आटे सब। वहीं विश्व भी नहीं, और नाम पृथ्वी चौहान। आए बाटे बतावत है, सब हमारे आटे। अरे यार, हम कहे दिखाई दी। तो देखा दे, तुम नाम तो सही बताओ, केकरे नाम पे है जमीन है? तब जो कहो हमसे झूठ बोलता कि हमारे आटे ही। हाँ? अरे तो केका दिखाई यार, तू रिश्तेदार है, तू इनको दिखाबे। हम सोचे यार, ये सब नहीं है, केहू लाओ दिखाई दी, सारे बड़ी बड़ी फेंक दी मस्त। बड़ी बड़ी फेंके के चक्कर में मार खाए जाबे एक दाने का दिन। अरे तोहरी खान रिश्तेदार नहीं तो मार खवाए दे, बताए दे अच्छे से। का हम बता दे? मार खाबे करबे जौन तोहार सहूर है, समझता कि नहीं? ई नहीं सोचे कि अगर आ जाइए तो का होए। अरे यार, तू रिश्तेदार के सामने यार कुछ जिन कहा। का रिश्तेदार? रिश्तेदार के सामने बेइज्जती होए तबे पता लागे गलती करे का परिणाम होत है। आए बाट्या, एक कमरा बनवावे के तो औकात नहीं है, तो आए बाटे हियाँ फेंकत है। सही में? आधा बिस्सा जमीन नहीं है इनके। सही में? रिश्तेदार है तब उन्हें जानते हैं। हमका कहेन कि यहाँ पे प्लाट है पूरा हियाँ से स्कूले तक। जितना दिखाता है ना। हाँ। हमका तो ये बताया नहीं। यह या बताओ या, हाँ? भागी चाहे से? भाग। निकल लिया। आए बाटी बुजरा हियाँ बतावत हैं कि रिश्तेदार का दिखावे हैं, ठीक है, स्मार्ट हैं। तेरा कहीं यार अभी दिखावे।